गुड मॉर्निंग भैया बहिनी होरे, कैसे बाबू लोग? ठीक है आप सब लोग? ठीक है। अब बहिनी उठे ना भैया बहिनी होरे, सबेरवा बासन वासन मांजी तो का जने मैं छोटकी होरी उठबे नहीं भई अब्बे। बड़कई जिज्जी, ए बड़कई जिज्जी, अरे तो कहीं उठी गए? हम कहीं अब सौती है तो हम कहन ला बासन वासन मांजी जल्दी। अरे बड़कई जिज्जी, अब्बे का हम उठी है ना, तुमसे 1 घंटा पहिला मैं उठी गए ना। तुम का जनतु ये का हमही पहिले उठी थे, हमहू पहिले उठे जाने थे बड़कई जिज्जी। हाँ तो अच्छी बात है, तुम छोटी आही घर की तो पहिला में तो उठाइन का चाहिए तुमका। अरे बड़कई जिज्जी, हम छोटी आहिन कि तुम बड़ी आही, तुमका पहिले उठे का चाहिए। बहिनी आपे लोग बताओ, ये हमारी देवरानी आही, अब हम आहिन इनकी जेठानी, अब बताओ इनका पहिले उठे का चाहिए कि हमका? अरे बड़कई जिज्जी, ई कुल छोड़ो बात। ई देखो गएन है वैसी, त हम कहन लाओ ख्याता से एक ठे कुम्हड़ावे टूरी लाई, और जौन है सब जने हइये पवारा भा, कही से कि आलू कुम्हड़ावा का सब्जी बनाई लीन जाए। अरे आलू कुम्हड़ा के सब्जी बनाए के मौसिया सास उनका खवावा जाई, त गुस्साइन अरिये, और बुढ़ीवा कही कि देखो कुम्हड़ावा के सब्जी बनवाई। हाँ तो बड़कई जिज्जी का करे, जब हमका पंचन का बूढ़ा कुम्हड़ा वह कुम्हड़ा वह लौकी रोज खवौती हैं और सब्जी नहीं मंगावे देती हैं, तो इनकी बहिनी आई तो कुम्हड़ा के सब्जी न खाए? हमहू इनका पंचन का कुम्हड़ा के सब्जी खवौबे, तब्बे तो जाने, तब्बे तो बूढ़ा कारस्तानी जाने। हाँ नानी लोग, बूढ़ा कारस्तानी जाने, कुम्हड़ा बनाई है, कुम्हड़ा बनाए खवाई है हमारी बहिनी का। हाँ तो का करे बुढ़ंचा, जब हमका पंचन का कुम्हड़ा सब्जी, लौकी का सब्जी, तोरई का सब्जी, ई छोड़ कुछ और नहीं मंगावे देतू बाजार से, कहिया यह बना लिया, लया कुम्हड़ा खेते से यह बनाई लिया, रोज कुम्हड़ा, रोज कुम्हड़ा लौकी। तो तुम्हारी बहिनी आई तो हमहू पंचे वह कुम्हड़ा खवाउबे, जब हम पंचे खाए जानी तो तुम्हारी बहिनी खाए जनती है। जब हम पंचन का तुम वह चीज खवाई सकतू तो अपनी बहिनिन का खवाओ ना। अबे गुगुटाही, तोहिका बतउबे, ज्यादा तीन पाँच ना करा करो, जतना कहा करी वतना सुना करो। तनिक कढ़ी बनाई ले, तनिक करेलो बनाई ले, आ तनिक फरा बरा कुछ बनाई ले। हमारी बहिनिन का कुम्हड़ा खवाई है, कुम्हड़ा गुगुट्टा हो। ये बुढ़ंचो, जबान संभाल के बात करे, ज्यादा इगिर तिगिर करे के जरूरत नाई। हाँ? काहे सासू हमसे चिढ़ी रहती हो, काहे सासू हमसे चिढ़ी रहती हो, काहे सासू हमसे चिढ़ी रहती हो? अरे झाड़ू लगाऊं, पोछा लगाऊं और खाना बनाती हूँ। हाँ, झाड़ू लगाऊं, पोछा लगाऊं और खाना बनाती हूँ। हाँ, फिर भी आंखें काढ़े खड़ी रहती हो, फिर भी आंखें काढ़े खड़ी रहती हो, काहे सासू हमसे चिढ़ी रहती हो, काहे सासू हमसे चिढ़ी रहती हो? बुढ़ंचो, चाहे जौन करो, आज तो हम बनउबे, हम पंचे त कदुआ के सब्जी बनउबे, आ कदुआ के सब्जी तुम्हारी बहिनिन के खवउबे, जौन लेहाड़ भरे भरे के लइके आई हैं, सबका बटोरी बटोरी। जाए थे गुगुट्टा है, जाओ मन हुआ जौन करो, आवे दे तुम्हारे मनसावन कहिया, तीनन कहिया, तुम पंचे से ना पिटवाएं तो हमारा नाम प्रभावतिया नहीं ना। हाँ? का करा जाए बड़कई जिज्जी? देखे बुढ़िया कहीं भी धमकी दई गए हमका पंचन का। ई धमकी दिया दियो बुढ़ंचो कहीं, अबे तक का तो हमहू नहीं बोले रहन। आज तो हम कदुआ के सब्जी बनाई खवाउबे, देखी तो का करती। आ मनसवा पीटी है तो उनसे पहले हम पंचे ब्यालन ले ले दौड़ा जाई। हाँ? हाँ बड़कई जिज्जी, तुम एकदम सही कहत हो। लगावे तो हाथ मनसवा, तो बतावा जाए हम पंचे तीनों जने दिखाई दीन जाए अपन असली रंग। हैं, नहीं तब बुढ़ंचा बेटवन के माथे बहुत धमकी देती है। चल काट ले, ले थरिया वरिया काट ले, बैठ के अपन चढ़ाई दीन जाए सब्जी। सब्जी चढ़ा, थोड़ी रोटी वोटी सेक लीन जाए, थोड़ा चाउर डाल दीन जाए, कुछ बनावे के फालतू में कढ़ाई करल जरूरत नहीं। बुढ़ंचा का नीरा काम घर में है, साफ सफाई दियालिन के वह नंगचियानी सब परी है। बुढ़ंचा करैल व बरा कढ़ी बनवाए रही, आया मेहमान त्योहारन में आऊ बैठ गई। खाई लिया दीदी हरी, खाई लिया। देखा बढ़िया साग भात तरकारी और रोटी बनाई छे हमार बहुरिया। खाई लिया, खाई लिया। कई रे प्रभावतिया, ई बता, तो बहुरिया ई काया बना के धरी सी? कदुआ के कुम्हड़ा के सब्जी आए, भात हुआ, रोटी आए, मौसी होरी, आ थोड़ा सलाद आए, आ दो दो ठे रोटी आए, दीना खाई लिया। हाँ, हमार बड़कई जिज्जी बहुत बढ़िया कदुआ का सब्जी बनौती, चटाकेदार। खाइहा ना तो उंगरी चाटत रह जाई हम मौसी लोग। कई रे प्रभावतिया, ई बता, मेहमान आवत तोरे घरे तो यह कदुआ का सब्जी बना के खवावा जाता कहूँ? नहीं, इनका पिज्जा, बर्गर, चाउमीन, चाट चाही रोज, तई खइहैं, हबड़ा हो। दांत हस दांत नहीं ना, खाई चली आइटम साइटम। हाँ? करवाई लिहा भौजी लोग हमार बेइज्जती, कही तरहन तुमसे नानी लोग कि कदुआ का सब्जी ना बनाओ, कदुआ का सब्जी ना बनाओ, मगर नहीं मानियो। देख लिहा तुम्हार मौसिया सास का कही रही, लेकिन तुमका पंचन का कौन फर्क, इज्जत बेइज्जती के तो तुमका कौनो ख्याल ही नहीं ना, ख्याल तो हमका परी ना। ये बुढ़ंचौ, ज्यादा इबिट टिबिट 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 करक जरूरत नहीं ना। खाए को कहि दिया अपनी बहिनी उनसे, सूधे सकारे खाइ लिए, नहीं यहाँ उठा के धरियो बे अंदर, ज्यादा टिकी टिकी करिहैं तब। खाइ लिया दीदी, बड़कई दीदी, खाइ लियो। बहुत अच्छी हमार मोटकी बहुरिया कदुआ का सब्जी बनावत है। खाए के तो देखो एक बार, बहुत बढ़िया सब्जी बनावत है। अरे दीदी, खाइ लियो, काहे नाटक करतू है? मेहमानी में यहाँ आई हो, जौन रुख सुख मिले, खाइ लिए का चाही। हाँ, अब इतना बड़ा परिवार है, का तुमका पनीर चाहिए इतने बड़े परिवार का? बेचारी कहा बनाइन दिन तीनी पतोहिया। ठीक बात बता सुपुलटाही, जा हमरे घर मा जा त हमार पतोहिया देखे कतनी आइटम साइटम, बरौ तो बनावे, कढ़ी तो बनावे, फुलौरी, कचौड़ी, जौन है कि करेल, भात, कुछ छोड़त नहीं न बाकी। आ पूड़ी, आ हियाँ तो देखो कच्ची रोटी सेक के रखी दीन। हमारे पंचन के घर मा मेहमान आवत ही, तो कढ़ैये चढ़त, कढ़ैये, तावा नहीं चढ़त है। अरे मौसी, कढ़ैया तो हमहू पंचे चढ़ान है, बिना कढ़ैया चढ़ाए सब्जी थोड़े बनी गे, कढ़ैया सब्जी बनान है मौसी हो। हाँ मौसी, कढ़ैया में सब्जी तो बनौबे भयन, लोहे कढ़ैया में बढ़िया बनाए ना, विटामिन विटामिन मिली, खाओ तो जरा। खाए तो, खाए तो इनके सबके अबहिन मिर्चा जो लागी ना तब पता चली, खूब झोंके ना मिर्चा। अच्छा खाइ लियो दीदी, खाइ लियो, गुस्सा हो ना, खाए तो देखा पतोहिया का पता नीक सब्जी कहती है छोटकई दीदी, का पता नीक बनौबे भय हुए। अरे दैया, दैया बपैया, अरे प्रभावतिया, तो पतोहिया खाली मिर्चवै झोंके हैं। अरे बपैया रे बपैया, का खवा दीन जहर, जहर खवाए दीन जहर। ये ई का कहा तो दीदी रे, हमहू तीनी चखी देखी भला। अरे दीदी, सही में मिर्चवा झोंके पतोहिया। अरे दादा रे दादा, माँ तीतला का पानी वानी लाओ जल्दी से पानी। कई वही छोटकी, मिर्चा झोंकी दिहे का सब्जी वही है? मसाला वसाला तो हम तोहिका बताएन ना कि मीडियम मीडियम मिर्चा डारी सु। ई का करत गई नानी लोग, जान बूझ के हमरे बहिनिन का यहाँ मिर्चा खवाउतू है। अरे प्रभावतिया, उनसे न लड़ू, पानी लेके आ पानी। अरे दादा दादा, हाँ, हाँ, हाँ। पानी लिया खाए लिया, यही बाल्टीवा से पी लिया, हमरे घर मा गिलास लोटिया नहीं ना। हाँ? अरे ई का है कहा छोटकी? अरे बाल्टी वाल्टी, बाल्टी से पानी पियावा जात भौजी लोग, काहे बेइज्जती करावन जुटी, जा लोटिया वोटिया लइके आ, हमारी बहिनिन का दिया, माँ तीत लाग गवा, बहिनिन का माँ करू लाग गवा। अरे बपैया रे बपैया, घोर बेइज्जती, घोर बेइज्जती। अरे दादा रे दादा, अरे दादा रे दादा, अब रुकबे ना, अब रुकबे ना प्रभावती तोहरे हियाँ। बस यही लग गया ना, कपड़ा वपड़ा पैक कर रे, पैक कर, पैक कर रे, नंद ललवा हर पैक कर, कपड़ा वपड़ा पैक कर, चल चली, चल चली, हमें बस का नहीं, नहीं के घर मा प्रभावती घर मा। एक दिन मा जहर खवाई दिन पतोहिया इनकी। अरे बहिनी, हम तो जनबे नहीं भन, ये छोटकी तो कलाकारी करा करत है। अब बुढ़िया बाद में यहाँ अतना हमका पंचन कहिया बे देखे बे कौन हालत करत है, जब नानी होरी मरी है। देखा तो बहिनी, यही बीत के मेहमानन का यही तना चाहिए, पनीर खइहैं पनीर, लइहैं पनीर। वैसे बहिनी मजा तो बहुत आई रही, सब बुढ़िया रोए रही। हाँ बहिनी, बहुत मौज आ गए। अब रुके के नाव तो लिया न लिया है, कम से कम बैग पैक करके चलते बनी है। बढ़िया हम पंचे धूमधाम से दियाली मनउबे बादी में है, है नहीं तो डेढ़ भर भर के आई गई, कहाँ इनका खवाई, कहाँ खुदे खाई त्योहारे में बनाए के। अपने घर मा त्योहार करे के आई गई, हमरे घर मरे। हाँ?